जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ दखिनहा बहिनी, हाँ ये बाटी अंदर में, बताओ। ये तैयार होत रहन बहिनी, कुल कपड़ा उपड़ा धरत उठावत रहन। अरे जिज्जी, लुटावन बाबा के बिटिया के बियाह बाटे, और तू भला कब चलबो? वहाँ ललका जिज्जी तैयार होत बाटी। अरे हमार बहिनी का करी, का बोलत है, कुल बर्तन वर्तन परा रहा, हम कहन लाही लागे समेट दिए यही हाथे गोड़े, नाहीं तो फिर वहाँ से आवत आवत लौटत लौटत बहिनी रात होइ जाई। अच्छा चलो बहिनी, झटपट हम तैयार होइके निकरत ही, चलो। अच्छा हे जिज्जी, ई बताओ, एक ठो लहंगा रहा, बहिनी के बियाह में लिहे रहन, उहे पहिरे रहन, तो कहो तो उहे पहिरे चली जिज्जी, जयमाल वयमाल परी, कुल मार सजावट वजावट है जिज्जी, दकाई कहाँ दकाई कहाँ मेहरारू आए हुए, मनई आए हुए, तो कहो तो उहे पहिरे चली जिज्जी। अरे हमार बहिनी का करी, हमें तो मारे खुशी कुछ सुझता ही नाहीं है। वह तो नीली नीली साड़ी रहा, वही जल्दी हम भैया के बियाहवा मइहाँ का हमार बड़के भैया वहाँ विदेश से लेके आए रहे, वह साड़िया जरी थे आज पहिरब, आज तो देखो। अच्छा ठीक है जिज्जी, जल्दी आओ, तैयार होकर जल्दी आओ दादा हो, देखो साँझ हुवन जात बाटे, अब बारात आई जाए जिज्जी, तब जान लो दुआरे चार वार हुए लागी, तब अंदर नाहीं जाए पइबो, बहुत भीड़ जिज्जी, बहुत भीड़, सरसों बहाई जो नीचे नाहीं गिरे भरे। अच्छा ठीक है दखिनहा बहिनी, चलो चलो हम तैयार होकर पट्ट से मैरिज हॉल में मिलित बाटे, आओ जल्दी। ठीक है जिज्जी, ठीक है, हम चलित है। अरे बड़की जिज्जी, जानियो नाहीं, लुटावन बाबा बड़ी न रुपया खर्चा किहेन जिज्जी, बड़ी न रुपया। अहिया जिज्जी, घरा जाओ देख लियो, मारे सामान के भरा है एकदम घरा पूरा। अरे दखिनहा बहिनी, तिलकिया में देखे होती, तिलकिया में एतना सामान, एतना सामान कि राम दे, जेकरे हियाँ बियाहवा करिन है, राजा होइ गए राजा। एक बात जान ले, एतना सामान दिहिन है। अरे बहिनी, तो काहे ना देहैं हो? आखिर एक्कै बिटिया है और को बिटियो नाहीं ही, तो ना देहैं तो का करिहैं? थुअर धन है लुटावन बाबा के दादा, थुअर धन है, बड़ी धन है। और जानतिउ नाहीं, बियाहवा के पहिलवा पता नाहीं कान केतना सर सामान बनवाए रहिन होइहैं लुटावन बाबा के मेहरारू। और देखत ही सजावट झलर मलर लागत है, पूरा स्वर्ग उतरिया है। अरे बड़की जिज्जी, ऐसन सजावट तो पहली बार देखित बाटे, एतनी सजावट, एतनी सजावट कि पूरा रंगा रंग महल जान लियो पूरा। बड़की जिज्जी, जियत जिंदगी रहि गए ना, तो अपने सलोनी के बियाहे में हम ऐसे ही कुल करब हमार जिज्जी, ऐसे। मम्मी, चलो, जयमलवा यहाँ परत है। हाँ बच्ची, चलित है, चलित है हमार लल्लू, चलो। आओ चली जिज्जी, जहाँ जयमलवा परत बाटे, यहाँ खाना पीना खाए के बाद का बोलत बाराती लोग और सब लोग नाते रिश्तेदार आवत है, बैठत है जिज्जी। आओ चली जयमलवा देख लिया जाए जिज्जी। मंचो कलैया चलो, यहाँ बैठे का हुआ है। चलो दखिनहा बहिनी, चलो, आज तो यह कुल देखा जाए, चलो, चलो देखा जाए। लड़िकवा कैसन है बहिनी? इतना दान दहेज दिए थी तो हमारे लड़िकवा कुछ है सकल सूरतदार, कैसा है? चलो बड़की जिज्जी, चलो। जिज्जी, कहे के नाहीं चाही, लड़िकवा तो बहुत नीक है, एकदम लुटावन बाबा के बिटियावा के जोगे है लड़िकवा, एक बात जान लियो जिज्जी। जानियो नाहीं ललका बहिनी, अरे लुटावन बाबा का हियरा लड़िका हुए, पता नाहीं कान केकरे रिश्तेदारी में आवत रहा। अरे जिज्जी, अरे कई बजे चलबो हमार जिज्जी, एकदम रात बिरात हुअन जात है। चलो ई कार्यक्रम हुअन करी जिज्जी हो। हाँ दखिनहा बहिनी, तनी फोटो अटे और खैंचवाई ले, नाहीं जानत बाटियो। का बोलत है, फोटो ये ले कुल है जान लियो, यही के नाते से इतना हम ही सज धज के आयन बाटे, फोटो खैंचवाई ले तो वही लगे चलब बहिनी। बैठो, आराम करो, खाना पीना खाई लिया जाए भाई। अरे दादा चली जाओ, देख लियो हरिया, ऊ मियर सब खात पियत है कि एकदम, का बोलत है, उछला कूद मचाई है बहिनी हो। हाँ जिज्जी, हमहू खैंचवाई लेई, नाहीं तो मैं कैमरा में अइबे नाहीं करी जिज्जी, तब जानत बाटियो। का बोलत है, ये होई कि चूक गए, नाहीं आवा कैमरा में हमार फोटोया। अरे जिज्जी, लुटावन बाबा कहिया, दाई कहिया कि वहाँ टीवीया में नाहीं आयु, कैमरा में नाहीं आयु, तब यही के नाते हमारी जिज्जी तनी नीक से खैंचवाओ, हम तनी जिज्जी उतनी होते चलो तो हम उतनी आई तो बिचार में यहाँ खैंचवाई लेई, नाहीं तो जानत हो का बोलत है, जिंदगी भर का पछताए खोई जाई जिज्जी हो। मम्मी, खैंचवाई बा वो फोटोया तो चलो खाना खाई लिया जाए। अच्छा बड़की जिज्जी, जयमालवा पहिया 5 मिनट आपन देख सुन लिया गा। चलो जिज्जी, तनी खाना वाना कुछ खावा जाए, नहीं बड़ी ना बियर हो जाए जिज्जी। बुढ़ऊ खरती खाना लेके जाए का है, बूढ़ा खरती खाना लेके जाए का है, सबका खरती खाना हमारे जिज्जी जान लियो एकदम चुल्हिया नेवार रहा। अरे बहिनी, गाँव भरे में जान लियो चुल्हिया नेवार रहा, सब घर घर कहिया सब खाइन पीन है। अच्छा चलो जिज्जी, तनी भोजन वोजन कर लिया जाए। 150 रुपया जौन आटे जुरे तवन लुटावन बाबा के दे दिया जाए। भगवान ई जोड़ी सलामत राखे, महारानी माता रानी जैसे बनाई है तैसे सलामत रहे, जिंदगी बीत जाए, बुढ़वा होई जाए। अच्छा बच्चा, चलित बाटे अब हम, का बोलत है, खाना वाना करे, काका जौन है घर अकेले है। ठीक है काकी, लेकिन खनवा खाई लियो, काका खरती ले है जायो। अरे हमार बहिनी ठीक है बहिनी, काका तहारे आए बाटे। अब अच्छे अच्छे बहिनी कार्यक्रम कुल निपटे दादा, माता रानी भगवान का बता हाथ धरे रहे ऐसे। अच्छा चलो जिज्जी चला जाए, चलो हमार जिज्जी। ठीक है बहिनी चलो, चलो दखिनहा ललका।